अरे दखिनाही कहता, तोरे गोड़े गिरली, तोरे मर्दे गोड़े गिरी, तोरे बड़के जिज्जी गोड़े गिरी, तोरे लड़के गोड़े गिरी। लेकिन हमरे मेहररुआ के छोड़ दे, छोड़ दे हमरे मेहररुआ के। जानत नाई बाटे, एक ठो तो हमरे जिए के सहारा बाटी है। ए दखिनहिया, कउनो कीमत पे ना छोड़े। मेहरू को मार लेना हूँ, मुँह बउनु दहिजरू के पूत के मार, मार ले अच्छे से। हाँ, नाही तो इनके जिए के सहारा हुआ, इनके बुढ़ापा के लाठी हुआ, नहीं कनी दहिजरू के पूत, तो हम के होई, हम के होई? मार दखिनहिया मार, अते कम पड़ ना तो ललकी के भेजी हम। बड़की जीजी तू का भेजबू, तू का भेजबू? हम इनके दोनों जना के ही लगता बैंड बजाइब। नाही बड़की जीजी, नाही ललका जीजी, किनारे केउ आयो ना, केउ किनारे आयो ना, इनके दोनों जना के वाट हम लगाइब, हम बैंड बजाइब, ढोल बजाइब, ताशा बजाइब, ऐसन मारब, ऐसन मारब कि नानी, माई, दादी, अम्मा सब याद अइहैं सब। हाँ। ए मम्मी, मम्मी, हाँ, ऐसन मार दिहा, ऐसन मार दिहा कि इनके लोगन के हाथ गोड़ तो टूट जाए, लेकिन गुरुच गुरुच चले लायक रहे। हाँ, गुरुच गुरुच चले लायक रहे इनके लोग, काहे कि अबहिन बाबा बाकी बाटे ना, वाट बाबा तब लगइहैं इनके। अरे अम्मा, अरे अम्मा, मार डारी, मार डारी दादा रे, मार डारी। आ, कुल मिला घाव माऊ किहे बाटे और या काव किहे बाटे हो? हाँ? निक करत बाटे, ये दखिनाही पतोहिया निक करत बाटे, हमार कमवा तय कैली है, यानी के दोनों जने खाए खाए खाली बरियात बाटे ने, खेते काम कुल पड़ा बाटे, अबहिन खेत नहीं जोता है, बिया डाल दिहन तो कुल काम खतम होइ गया हमार, अबहिन खेतवा जोते के बाटे, खेतवा, केउ खात बाटे सब, अब काम करे केउ ना जात बाटे। हट दखिनहिया हट, तोर खतम होइ गया, हमार बसरी लागी हमार। चला, चला, दोनों जने घुरुच घुरुच खेतवा गोड़व, लेकिन खेतवा दोनों जने गोड़े के परी। अबहिन तोहार माई, तोहार दोनों बहिन गए बाटिन गोड़े, अब की तोहरे दोनों जने के वसरी हुए, वसरी। उनके लोगन के तो एक्के बीघा दिहे बाटेन गोड़े के, तोहरे दोनों जने के 2 बीघा गोड़े के परी, 2 बीघा। उठाओ रे, का करत बाट्यो? आय, का करत बाट्यो? देह सोझावत बाट्यो? अरे बाबूजी, अबहिन तहार दखिनहिया पतोहिया मारे बाटी, बादरनुआ पतोहिया। हमरे नागिन डांस करत बाटे, नागिन डांस। दहिया वहिया ऐंठ गए बाटे। अबहिन तक तो हमार पतोहिया मारिस है, दखिनहिया मारिस है, तोहरे दोनों जने की हालत भय बाटे। याद रख्या, जो हमार मोटकी पतोहिया, हमार ललकी पतोहिया, हम लपटियाई जब तो तोहरे दोनों जने कचूमर बनाई जब कचूमर। यही की त चुपाई मारी के उठ जाओ संधे में, कुदार रखा है हउआ बहरमा, जाओ और उठावाओ और जाओ खेत गोड़ाओ। चला, चला, हम बताए के आई तो बाटे कहाँ कहाँ गोड़े का है, चला। जरे जाए बहिनी लोग, आग लागे आग, ऐसन घर पे, ऐसन घर के मनइन पे। हाँ, नाही तो हमार नसीब, हमार किस्मत फूटा रहा, फूटा, जवन यह घर में हमार बियाह होई गए, नहीं तो हम ऐसा आराम के जिंदगी जिए के सपना देखे रहन, सपना, हमार कुल सपना चकनाचूर होई गए, दादा रे दादा। त हे नई कनाओ, हे नई कना बिगड़ल महतारी के बिटिया। चला उठाओ, उठाओ, संधे से उठी जाओ, नहीं जानत नहीं बाटी, हमन के टढ़ईपन अबहिन देखे कहाँ तू बाटियो। पता नहीं दहिजरू के पूत, तू कहिया मरबा, कहिया, कहिया हमरन के जियरस जंजाल खतम होई। चला, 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 दलिद्दरिनिया के बिटियाऊ, चला, हम जंजाल खतम करित बाटे आज अच्छे से। तोहरे लोगन के जंजाल हम आज खतमे कई दियब, चलाओ। केतना बड़ा बड़ा सपना देखे रहन, हे मुँह बउनु, केतना बड़ा बड़ा तू हम्मे सपना देखाए रहे हो। आज कुल चकनाचूर होई गए। आज हमरे ऊपर हऊ करेठी हाथ उठाई दिहिस। तोहार बाबूजी हमसे बदतमीजी से बतियानिन, लेकिन तू कुछ बोले नाई। नहीं तो हरामजादा, तू का चाहत बाटियो? का चाहत बाटियो? बपवा के हथवा पिट जाई का? हाँ? जवान होई गेन जवान। हमरे कहता हमारे एक ठो लड़िका होई गा बाटे। आ तू चाहत बाटियो, वही बापे के हाथे हम पिट जाई अच्छे खाब। महतारी तो हमारा बहिन मरते बाटी, आ बपवा के हाथे बचा बाटे ना, वो खता तो मरवावे चाहत बाटियो। डरपोकना, डरपोकना, एतना ठहरते हो ना, जब हम जान जातन पहिले, तो कसम से, कसम से बनवारी राम दे, तुहसे हम बियाह नहीं करतेन। अरे चल, चल, जवन होए के रहा तवन होई गए। हम का तोसे बियाह करे बिना पड़ा रहेन? हमरे एक ठो मेहरारू रही, मेहरारू, लड़िका पड़ के रहीन। चला अपन अपन काम कर, नहीं जानत नहीं बाटे। हमार बाबूजी जब फटियाई जइहैं ना, तो मरिहैं तोहे फट्ठवे फट्ठा। अरे दादा, अरे दादा, करिहइया ऐंठ गए बाटे, कैसे सोझ करी, कैसे? ये दखिनहिया, दखिनहिया बहु मारे मारे हम्मे। अरे तो बेटवा, करिहइया सोझ कई के ना, सोझ कई के करिहइया गोड़व खेतवा, गोड़ के खेतवा 2-3 दिन में खतम कराओ, जानत नाई बाटे, नाई तो हम जो मारे लागब ना, तोही लागे तूरी दे तूरी, टेढ़ नाई करब। हे बहिनी लोग, भैया लोग, हमरे चैनल के सब्सक्राइब कइ दिया, वीडियो के लाइक कइ दिया, आ वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट कइ दिया। जानत नाई बाटे बहिनी लोग, भैया लोग, इनके लोगन के हम मरवाइत बाटे यह खातिर, काहे कि काल के हमहू बड़ा अरे बाबूजी, ऐसा ना करो बाबूजी, ना करो, ऐसा ना करो। अबहिन हम कुछ खाया पिया नाहीं बाटेन, पहिले कुछ खाई लेब तब तो जांगर बल लागी। आय दलिद्दरऊ सरऊ, अपने मेहरारू खाती 50,000 के साड़ी लावत है, कुछ खाए नहीं पी पावत है, आ हमरे मोटकी पतोहिया खाती कब्बो कब्बो 500 का साड़ी लाए बाटे। लाए तो बाटेन बाबूजी, लाए बाटेन। दादा रे दादा, बप्पा रे बप्पा, सारे ते हमसे जबान लड़इबे जबान, बजबे हमसे, तोर बाप होई बाप। भुलाए ना कि बचपन में जैसे टांग के मारत रहेन बान्हि के, वैसे अब्बो मारब अब्बो, आ ऐसन मारब, ऐसन मारब ना कि थोबड़वा तोहर के गौंवा वाले पहचान नहीं पइहैं। ए बाबूजी, हे, कह दे ढेर बहाना ना बनावे, कह दे ढेर बहाना ना दोनों जने बनावे, चुपाई मार मार खेत गोड़े खेत। हाँ, हमरे अतना नहीं उ बाटे करिया जा कि हमरे बुढ़ऊ, हमरे ललका दखिनहा बना बना इनके लोगन के खवाई, खेते काम करी, गाय गोरू का संभारी। चिंता ना करे पतोहिया, चिंता ना करे। अपने लगे कै बीघा खेत बाटे? जनता बाटे ना, 5-6 बीघा तो होबे करी। 5-6 बिगहवा, अब की ट्रैक्टर से या बैले से थोड़ी ना जोतवाइबे। अब की यनके लोग बाटी ना, हमार 5-6 बीघा खेत यनही लोग जोतिहैं बोइहैं। कलुटाऊ दहिजरू के पूत, तोहरे वजह से आज हम्मे खेत गोड़े के पड़त है। कब हम खेत देखे नहीं गए बाटेन, गोड़े के पड़त है, गोड़े के। दहिजरू के पूत, कहियो अकेले में जब भेटाने हो ना, अपने बराबर, अपने बराबर उठाए के पटकब, तोहार कांच वाच कुल डरियाए जाई। हाँ, नाही ताऊ। देखियो, गलती से हमरा बेटवा से ना बाझी जायो। नहीं जानत नहीं बाटी, एक दाई थोबड़ा फोड़ा रहा ना। अब की हाथ गोड़ मार के तूर उर के बैठाई दी, हाँ, नाही ताऊ। हम तो मारे हन मुंह फुटा बाटे। हमार बेटवा मार दी तोहार पसुली टूटी जाई, पसुली। नहीं, नहीं मम्मी, तू समझावा ना, समझावा ना इनके लोगन के। हम तो चाहित बाटे हमसे इनके लोग बाझे, बाझे हमसे, ताकि हम दिखाई दी कि अब हमहू जवान होई गया बाटन, लड़का नहीं बाटन। हे नाइकनी, हे नाइकनी, तो हमार का बिगाड़े अबे रे, का बिगाड़े अबे? तो लड़िका समझ रखे बाटे 8 साल के, अरे 8 साल के का 28 साल के? तुहे ऐसन पटका पटकब, तुहे ऐसन पटका पटकब ना कि तोहार सात पुश्त के खानदानी याद अइहे याद। खानदान के लोग कौना लूला, कौना लंगड़ा कुल याद आ जइहे कुल। कौना ना भुलाबू तू। ना रे नाइकनी ना, ना वन्हन से बाज, नाई जानत नाई बाटे, बाजत ते बाटे, आ पिटित हम बाटेन। हाँ, नाही तब मार के बहिन यहाँ करिहाई हमार टेढ़ भय बाटे, अब की थोबड़ा, थोबड़ा फोड़वाइबू का? खुदे मुँहा उहा लाल अखिया वखिया करिया होई गए है। अरे पकनऊ दहिजरू के पूत, तोहरा ही वजह से तब आज हम यहाँ मरित बाटे, तोहरा ही वजह से। तोहार बात ना पड़त ना, तो इनके लोगन के ना लटाए लटाए मरतन, तो हमारा नाम नाइकना नाई। चला, चला, अब बतकही में ना बाझाओ, ठीक बाटे? बतकही में ना बाझाओ, चुपाई मार मार पूरा खेत गोड़ ढाराओ। नाई जानत नाई बाटे, तोहरे लोगन के हम टंगड़ी, टंगड़ी तूर तूर तोहरे लोगन के हाथ में धई दियब, याद रख्या। तोहरे लोग यहाँ गोड़ो, तबलिक जाइत बाटे, देखित बाटे, माई धिया लोग का करत बाटी, गोड़त बाटी खेतवा कि नाई गोड़त हई, ना गोड़त हई है, सुतात हई है ना, तो यहीं पेड़े में बान्ह बान्ह लटकइबा उनके लोगनी के। हे बाबूजी, तू नीक नाई करत हो बाबूजी, तू नीक नाई करत हो। नीक करित ह बेटवा, एकदम नीक करित बाटे, एकदम सही करित बाटे। जे जौने जुबानी समझत बाटे, वका वही जुबानी समझाइत बाटे। यसे बढ़िया बात और का बाटे? हाँ, हम अपने घर परिवारवन के जोड़ के रखे चाहित बाटे। अब तू दूसर मेहरारू लइबा, तहार माई हमरे पतोहन के गरियइहाँ मरिहैं। हम कैसे सबर करब? नाई करब, नाई, कब्बो नाई। या हमार सुरसा पतोहा, गोड़ा जल्दी जल्दी खेतवा गोड़ो। या हमार रछछऊ बेटउआ, गोड़ा जल्दी जल्दी, नाई मार मार तोहरे लोगन का टंगड़ी तूर तूर तोहरे लोगन के हाथ में धरब।